सासू बोलनी से दिन बोलिया हो ननद, ताना मारे हो ननद, ताना मारे हो। हे रामा कवने करमवा से तू चूक्यु ललन, नाही पायु हो ललन, नाही पायु हो। हे बड़की जिज्जी, काव गावत बजावत हो तब से? आओ, आओ, इहे हम जरित मरित है, इहे गाइत बजाइत है, बुढ़ापा जोई खाना बनाइत है। अच्छा, जब हम कहित है तू बुढ़ाई गयू है, मेकअप वेकअप में पैसा ना फूको ई, तब तू कहत है, "नाही, हम नाई बुढ़ान हन।" एक बात बताई थे, हाँ, चुप्पे रहो, तू बोलो ना, तू ही घर में आग लगाए रहा, तो बोलो ना, नहीं तो हम तार इज्जत उतार देबे का जाने रहे। मने घर में तू हमार बोलिया सुनत हियो? मने हमहू कुछ बोली थे जब से हमार बियाह भा है? देखा तू, देखी ना, ये चुपाई मारे रहत, इनके मुँह है चुपाई मारे लायक की? मने देखो, ये बड़ा चुपाई मारे रहत है। अरे जीजी, का बताई, तहार दुखा देख के ही हमें बहुत दुख होत है। ये उमर में बुढ़ापा जोई बताओ, पतोह के रहते तुम्हें खाना बनावे पड़त है। नाही, नाही, देखो ई, तुहें दुख है हमार दुख देख के, पर इन्हें कोनो दुख नाही है कि सबेरे उठ के तनी हम खाए के बनाई ली। काहे के नहीं चाहिए, देखी ना, भिन्नौखे उठ के और चला जइहैं दतुइन मुँह खेत से खेते पानी, और उहे अइहैं 9-10 बजे, जब जनिहैं घर के सारा काम हुई गया है, खाए खैका वैका बनी गया है। बस तसला भर खाब दे दियो परस के और खाई लिए। देखो भैया लोग, हम तसला भर खाना खाई थे, बस बाजे के बहाना चाही। अबे बाजत बाजत पहुँच जइहैं कि तू हमें हरवा नाई दियो, तू हमें झुमकिया नाई गड़ायो, तू हमें कुछ नाई किहो। खिसकिल नहीं ऐसे तो वही भलाई है। नहीं, नहीं, तू कहाँ जात हो? बैठो ही, बैठो, हमसे बाजो ही। अपने पतोह सिखाए तो दियो, बराबर उनके चोचा चलत है, टुकुर टुकुर बाजा करत हिन हमसे। देखो, हम अपने घर में रहे न देब, बिल्कुल चले न देब। काहे के नहीं चाहिए, देखी ना, अपने नैहरवा जब रही नी, तो दौड़ दौड़ कूद कूद कम्मा करत हैं। जब फोन जाए, तब उनका दादा कहा, "ई काम बाकी है, कर लिहे, तब जइहे, वो काम बाकी है, तब कर लिहे, तब जइहे।" वो उनका माई बीमार रही है, दादा बीमार रही है, सब कुछ होए, और यहाँ आइन, तैसे फट से बीमार हो गए, अब चली हम लेके गोंडा बस इन्हें इलाज कराई। जाओ जीजी, काव कही, गाँव में जतनी पतोहिया आई हिन ना, और जेकर बूढ़ा ई कही नी कि हमार पतोहिया कौनो काम ना करी, मुड़े बैठाए लेही नी। जाओ जीजी, देख लियो गाँव में, तेकर पतोहिया तिरिंग ना यूज करतिन। जाओ, चली जाओ, रमेशवा दुल्हनिया देख लियो, सारा टहल करत है जीजी, हमार जीजी, का बताई तुहा हम। अरे, तुहा हम का बताई बहिनी, हम नाय मुड़ो बैठाए, हम नाय मुड़ो बैठाए हैं। मैं खुद घर में घुसरी रहत रही, एक तिरिंग नहीं करा चाहत रही। अब केहू से कही तो कहानी बिकाए। नैहर में टहलो टहल, टहलो टहल करत रही। लाओ, हम चल दी, दोनों जनी आपस में बाजहिन ना, अब हम ही बोला जाब। अरे जीजी, एक ठो बात जान पायन है, सुनन है कि दूसरी मियाँ तबीयत खराब रहा। सही सुने हो, तबीयत खराब रहा, नैहरा वाले दवाई नाई कराइन है, हुमुक का काम लिहिन है, और ना वहाँ से भेज दीन है, यहाँ आइन है, बीमार हो गई है, अब हम चली रुपया लगाई, चली हम इलाज कराई। सही सुने हो, अब हम दवाई वाई ना कराई, एको रुपया ना लगाई, यहाँ आई है, बीमार हो गई है। अब देखब केतना उनके मर्द कमाए धरे है और केतना उनके बाप दिए है चंडूले, दवाई ना कराई। ए भवानी परे जाए, तब्बे तो पूरा गाँव बतुआत है। इतना ना है, देखी ना, अब्बे बतुआए लागो ई, तो कहीं हमें 52 बीघा पुदीनवा बोए जात है। अरे, हम जाई थे वहाँ राज सिंहासन संभाली थे, आवत ही नहीं है, हाथे के पानी पिए लायक नहीं रह जाती। काहे नहीं चाहिए, देखी ना, घर के बात है, बस तू ही कही दी थे। आवत ही नहीं से जैसे जई लुआठी रहे, जैसे कितना नदी रहत हिन, घमम कमा करत हिन। अरे जीजी, तब तू का करबो? अब नैहरवा में का कहिन, का नहीं कहिन, ओकर तू का करबो? अब तोहरे घरे के बात ही है। अरे जीजी, अभिन खाना नहीं बनाए, अभी खाना बनावत हियो? हाँ बहिनी, अभिन तक हम खाना बनाई थे। काहे जीजी, आज बड़े जने खाना नहीं बनावत है का? अरे बहिनी, जब से पतोहिया आए हैं ना, तब से ये खाना बनावत रहे, ये छोड़ दिन, कहीं का जाई भीतर वही पतोहिया रहा थी। अब ना पतोहिया बनावे, ना ये नहीं बनावे, कुल हमरे मुड़े फाट पड़ा। अरे जीजी, इस बात है तो कोनो नंदियन माँ से बुलाई लियो। एक बात बताई ललका, ये दुनिया में सभे होशियार हैं। जब काम रही ना, तब ना आई है केहू, तब आपन आपन घर छेती हैं, जब खाली रही हैं, तब आई हैं। अरे जीजी, एक बात नाई जानियो, अरे जो आ जइहें बहिन बिटिया, ई खाली टाइम पर अइहें और खइहें पीहें, कामे के जूनी ना अइहें कि काम रहे तब आवे। और ई निक्के सड़िया चाही, बेकार नाई चाही। कपड़ा ले लिहें आपन, सीधा पानी ले लिहें, जेवर गहना बर बिदाई लेके ही आपन चलते बनिहें, तोरे कामे खातिर नाई है। अरे देखना बहिनी, कहाँ मनाई जानी थे, हमहू है रहिए से गुजरी थे, जानी कि नाई नहीं। आ रही हमरे बड़की नंद, जब सुख के लड़कवा भय रहा तब। जानती नहीं है, जब सुख के बेटवा भय रहा, छठी में जौन मोतिया वाली सड़िया पहिने रहनी, वही सड़िया मांगत रही, कहत रही, "सड़िया हमें दे दियो।" हम कहे, "बहिनी, हम देवे ना पाइब, ये का हमें क्यों दिया, हम चली तुहा दे दी।" और तब से मुँह फुला ही ना, हमरे लगे फोन वोन नहीं करती, हमहू नहीं करे वाले जातन फोन वोन। अरे जीजी, तोहरे तो हईन तोन हइया हईन। अरे जीजी, हमरे एक जनी आ रहीन, जब से आ रहीन तब से यार फोन नहीं मिला। ए बड़की अम्मा, भूख लागे, खाना दे देती हूँ। अबहिन बच्चा खाना वाना नाई बना है, है नाई ते नाई कि तोरे बड़के दादा ई तनी सब्जिया उब्जिया कटवाई देते, कि तनी अबहिन हमरे चाह नाई बना है कि चाह बना हुआ। बड़के पप्पा कैसे तहार सब्जी कटवाई है बड़की अम्मी? गए पुरबा चाची के कोयर बालत है। बेहाल, घर मा इतना टहल परा ही, और ये छोड़ के ही गए है पुरबा कोयर बालत है। अब भवानी पया जाई जिज्जी, एक पतुआ है, जौन वह कोने में बैठी घुसरी, तुहे भूजे खाए डारत है, एक जने बड़े जने हैं, वह बाहर भूजे खाए डारत है। भवानी परे जाए जिज्जी, लागत है तुहे सुकून जिंदगी में नाई लिखा है। का कही बहिनी, हमार करम जरे सुन के लायक है।